जब से हमरे अगने साथ छोड़ के चला गए, घरे दुआरे खेती बाड़ी के सारी जिम्मेदारी हमरे मूड़े छोड़ के गा। पता नहीं अब जिंदगी में का होए हमरे। जाई अपन सरसों देखे आई, एक तो भगवती गाड़न चारू ओरी साँड़ उधरान है, जौनुम नाय तौनुम चढ़ के बैठाए देते हैं हमारे गोहूँ सरसों। का जानी कहाँ से आई गया है कुल। दादी प्रणाम। अरे भगवतिया माटी दियोनुआ, तोका हैजा माई उठा लई जाए, तोका हम बुढ़ापा देखात ही, तोका हम दादी देखात ही। जब हम अबे इतनी उम्र में ना हमरे आगे पीछे चार ठी लौंडा घूमत रहत हैं तोरी के नाही। चला आए है, बतावा ता बुढ़ापा ही हम। दादी काहे गुस्साई गयो? फिर भगवती गाड़ा हमका दादी कहे। बड़ा आए हैं दादी दादी कहे वाला, अपने दादी कबो चाहे दादी कहे न होए। अरे या मोरी माई, हमार मटरिया इतनी फुलान रही, कुल कौन भगवती गाड़ा तोड़ लई गया। पता ना कौनो तोड़ लई गए हैं कि साँड़ और चर ले हैं। भगवती गाड़न देखात नाय न केहू हियाँ। कुल सिंचाई पताई के पैसा हम देत ही, और तोरवैया दूसर केहू आई जात हैं। ई राम के मर्जी। ढेर दिन होइ गयो नानी किहाँ गए, नाना त इतना दिन से मरिन गया, हाँ, उही तेरहिया में गए रहे, आज और जाई नानी किहाँ घूमी आई। अरे यार, नाना किहाँ ढेर चीज बदल गया है। नानी, ए नानी, अरे नानी, कहाँ बाटू? दरवाजा खोला। अरे ए नानी, नानी। के यार नानी नानी चिल्लाता है? कहाँ गई नानी? तोरे नानी गए हैं खेतवा में। कौने खेते में? जवन मटरिया बोए बे। हाँ नानी, ढेर दिन होइ गई मिले, जाई मिल जाई। जा। खेतवा में गया ना? हाँ। अच्छो वाले मटरी जो औरही पेड़वा रहन का, औरही पेड़वा कट गया है। हाँ, वही में बोए हैं ना अबकी। चला ठीक है। ठीक है, जा। मारे यहाँ भगवती गाड़न कुल मटर खाए खाए हमारे यहाँ छिलका बहाए हैं। नदी गाड़ू हरे कुल हियाँ कुल रखी है। आए? अरे नानी, गोड़ लागी। आई गया तू खाए बिना। ई का कहत गया नानी? हाँ, हाँ, आई गया तू खाए बिना, सब खाए खाए अघवाई दीना, तू चला खा पान टाइम। बला आया नानी नानी करे यहाँ। जाती नानी हम अपने घरे, जब से नाना खतम होइ गए ना, तू हमका अंडबन बोलत हू। इनका भगवती गाड़ी देखा टटुआन चली जाती यहाँ। अरे बेटवा, जैसे कुल सब चार टाइम खाता, वैसे तो 10 टाइम खाए। और जौन मटरिया चारू ओरी बोए है ना, ई तोहरे न घरे जाए। तब का अंडबन बोला लागत नानी औते मान? अरे बेटवा, हमार कहे के मतलब चार ठी पतोह वहाँ बुजरी, उन्नक बोलत डांटत हमार आदत पड़ गए बाटे। आ संझा सबेर उन्नक जब देखा तब किचहिनै करे रहतिन, बुजरिन पता ना कहाँ से आए बाटिन। अरे नानी, ओन्ने के चक्कर में तू हमका बोलत गया। अरे हमार ननका ताई काहे तना गुस्साई जात है। हे भगवती गड़न जौन चारू ओरी मटरिया खाए खाए बहाए यहाँ ना, ओन्ने के गुस्सवा हम तोहरे ऊपर दिखाई दे है। ऐसना करा करा नानी। अब का करी, नात नतरुआ इतना सहिन के चाही तोका सबका। चला ठीक है नानी, बताओ चलतिया घरे। अरे गड़हा धरे घरे त चलते यही, जौन तहा चारू मामी यहाँ न, चला तोका पियइहें। काव नानी? बक गड़हा धरे नहीं त कौनो मजाक समझत है का? अरे चाय पानी पियइहें और का? चल फिर नानी, चल घरे जल्दी। हाँ, चल डंडवा हमार ले उठा। या बा, या बा नानी। हाँ, उठा, उठा। ले, ले, ले। एक तो बुढ़ाई दाएं बेटवा, हम चल ना पाई। तई पकड़ ले हमका मेड़वा डोडो, बहुत दिक्कत पड़ा। चल नानी, चल, हम बाटी, तै चिंता ना कर।